हुर सारे के, हुर, हुर, हुर दे। उतरो। एक बात कान खोल के सुन लियो। का? तब की कम रुपया बटोर पाए रहा, अब की इतना लड़कियन के रक्षाबंधन बांध दियो ना कि रुपया के बौछार होइ जाए। हाँ, हाँ, ठीक है, चलो आज कुलहिन के बांध दिए। हाँ, भैया भतीजा केहू के यहाँ छोड़बे ना करो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। और लाई है? का? अरे यार, सामनवा बांधे वाला। अरे तू नहीं जानत हो, वह व्यवस्था कई का आवा गा है। अच्छा, रखे कहाँ है? ई का जेबी में रखे हो? हम तो भूलिन गएन रे। चल, चल, चल। लुकवाए रहो। लुकवाए हन। ऐसे चल आराम से। हे। हाँ। सबसे पहले केकरे बांधी? केकरे घरे आए हो? बाबूलाल के घरे आए हो, पहले उनके बांधो। अब मिठाई लिए कौन जरूरत रहा यार? अरे तो का भैया, देखो। बस, बस, लुकवाए रहो। यह बाबूलाल सोवा है। जगाओ, जगाओ। हे भैया, हे बाबूलाल, अरे उठो, तोहार बुआ आई गई। बुआ आई भैया, उठाओ। लाओ रखिया बांधी। का हाल है फूफा? सब बढ़िया है। दियो, दियो, कलैवा दियो, आओ, बहुत जन का बांधे थे उन्हें। अरे यार बे। अरे भागो ना भैया, बैठो, बैठो। अरे बैठो, कहाँ तू जात हो, बैठो। अरे फूफा, का बताई तू काम? का है? अरे मिठाई लाइन ही बुआ तोहार, तू परेशान ना हो कि मिठाई नहीं लाइन ही। अरे पिछले साल यार सब चूतिया बनाए रहा कुल मिला के भाई, हम ना अरे भैया, कि देखन ना, गत्तवा देख ले। का हो? मिठाई अपने है। अरे छियाना, छियाना। वो चूतिया ना बनाओ, मिठाई तोरे लाइन नहीं सकत हो यार। अरे का बात करत हो? रखिया लाओ, रखिया। सबसे पहली बात तो गांव भरे मन के यहाँ नौत देते हो, अपने नैहरो बांध के आयु। सबके बांध है, तू ही बचा है। हाँ, तो तू मिठाई तो बचे, कौनो चारा ही ना है बुआ। अरे ढेर कुल लाए रहे ना, अब की 5-6 किलो। अरे रह दी। अरे, अरे, रुको। अरे पकड़ो हो, हमार जंगला नाई लागत है। अरे पकड़ लिया। अरे, अरे, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ। फुफ्फा, हम ना बन्हाई। ई काहे ना बन्हाई को यार? अरे यार, तोहरे इलाका भरे में सबके बान्हा, तो जैसे अपने नैहरे बान्ह के आए हैं, ये पूरे गाँव भरे में सबके बान्हिन होई यार। तो खाली मजे लेके जाना तो बुआ, बुआ, राखी बन्हवा नहीं जाना तो बान्हा हो तू। हम ना बनवाए, मिठाई उठाई ना लाई हुई है यार। अरे मिठाई लाई की मिठाई है, तू टेंशन ना लियो। ई यार, बे तोरे से नाइंसाफी ना कर, मिठाई ना लाई सकत हो, हम जानी तो है। ओ, ई का हो, ई का हुआ है, पढ़े हाव? तो खोल के दिखाओ। अब पहले बांध पहले बांध जाते तब। ना, ई वस ना हो सकत। अरे भैया, पहले बांध जाते तब फिर मिठाई खवाई जात है। ना तो हमें मिठाइया दिखाओ तो। ये काम कर रहे, हम पकड़ के दबाई। बांध। हम गरिया दिया। बांध, बांध। बांध, रुक जाओ, ये बंद होई है कैसे ना? हम गरिया दिया बब्बा। बांध जाए तो तब बताई तुमका। ए बुआ। बांध जाए जो कही था। बांध जल्दी रे। अरे मिठाई उठाई लाई ना हुई अब। बांध दी। दूध ज्यादा पियत है, ये बहुत जांगर है करे। ये बांध है, चलो। अब का, वो बांध के तब का। उठा मिठाई खवाई। अब मिठाई खाई लो, नहीं वो हाथ से चला जाई। खवाओ। हम कहत रहन कि तोहरे मिठाई ना लइबो। अरे भैया, जैसे मिठाई वैसे ही बिस्कुटो मिठाई। एम्मे देखो, ना। एम्मे देखो का लाग है। अगर चाट चाट खाबो, मजा आई जाई। हाँ, पहले तू खाए तो देखो। तोहरे दुइ जने चाट लियो, हम ना चाटब। ओहो, खवाओ। हेलो, खाबो। हम ना खाबो, 1 रुपया हमरे ना है, हम बताए दी। खवाओ, जबरदस्ती खवाओ। हुर सारे के, हुर, हुर, हुर दे। खाई लियो। फुफ्फा, हम बहुत बुरा गरियाई, बता दी था। गरियाई पाओ का? अब पैसा लाओ। पैसा निकालो। अब बांध दे तो नहीं देबो तो कर्जा बना रहबो। अरे देहे कैसे ना, पैसा ना दे तो जबरदस्ती निकाला जाए पैसा वो। अब भैया, वो सबके बांधे खातिर। रखो तू। छोड़ो फूफा, दे था पैसा। हाँ, पैसा लाओ। अरे, भाग जाओ ना, भाग ली। भाग जाओ ना, पैसा दियो। और 500 रुपया दियो भैया। यह दे बान्हे हो, एक 3 रुपए के लाई का, 5 रुपए के बिस्कुट लाए, 500 रुपया चाहे। तो वो चाहत है 5 रुपया का बिस्कुट हुआ, चाहे 10 रुपया बिस्कुट हुआ, उससे ना मतलब है, मीठा तो मीठा होत है। ना तो हमरे पैसा ना है ना। पकड़ो। जब ये अभी हम ना आए कुछ। पकड़ो। अरे छोड़बो। रुक जा। अरे तना दिया। अरे निकाल। में ना आई है। अरे पिछवा वाले में देख, पिछवा वाले में देख। ए बुआ, हम गरिया दिया। अरे मिल गए, मिल गए। मिल गए? कितना है? 1000 रुपया। चलो, बहुत है, 1000 बहुत है। अरे, 1000 नहीं। अरे, ओका छोड़ दो, मिल गया। अरे, अब तू बैठो, तहार काम खत्म। अच्छा, अरे, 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 ये पाई गई, ये पाई गई, ये पाई गई। अरे और बान्हा के, मिठाई दे, मिठाई दे। बस सारी 1000 ले आओ, खरीद ले आओ 5 रुपए फिर से। ते निकर, ते निकर, बाद में आई थे, निकर। फुफ्फा, हमार 500 दे के तब जाओ। अरे 5 रुपया ना मिली। गाँव भर के तो ठेका ले ले, एक तो अपने नैहरे बांध ना पइहे, हुआँ तक तो 10-20 रुपया दे है, यहाँ ही 500, 1000 निकाल लेके चली गई। हम इनके बाप के, रुक जाओ, बताई थे, 1000 गारी गरियाइब सार के, बताओ। अच्छा, जरा बैठा है। बांधो। का हाल है भैया? ठीक है फूफा, अपने बताओ। बढ़िया है हमरो हाल चाल। अरे रक्षाबंधनवा बांधे आई भैया। बैठो, सही से बैठ जाओ। हमरे तू ना बान्हो बुआ, बताई। ये काहे, सबके बान्हन है गउँवा में, बाबूलाल के बान्हन है। हम तहार भतीजा लागित है, तू जो हमरे बप्पा के बान्हो। तहार बप्पा सऊदी हिन तो वहाँ चली जाई। अरे तू बैठो पहले सही से मर्दे, बैठो। हाँ, झूठे तू अब की देखो, परपंच। मिठाई उठाई लेके आयन है। अरे बुआ, अगले सलिया पता नहीं कहाँ से मिठाई लाई रहा, तहार मिठाइया खुखवान खुखवान ना हमार खाए लेन पेट झरे लाग रहा। अरे तो तोहरे बुआ क नाई गलती है, दुकनिया वाले गलती है, सार खराब बनाए रहा हो। अरे तो लिया जात है, पहले चीख के लिया जात है फूफा। अरे ना जाने कि मिल्क केक लाही, मिल्क केक। नाही बुआ, हम ना बंधुबा, पहले गत्ता खोल के दिखाओ। 5000 लाओ तो रक्षाबंधनवा कहाँ है? पहले गत्ता खोल के दिखाओ। गत्ता खोल के का दिखाओ, पहले बांध जाई तो मिठाई खाबो कि हुआँ गत्ता खोल के दिखावा जाई? देखबे फूफा पहले। अरे छोड़ो। हियाँ लाओ, हियाँ लाओ। हम ना बनवाइबे। अरे अरे बांधो। लाई तो। हे बुआ, एक बात बताई, जो हमरे बनिहा बांध दियो ना, तो हम गरियइबे करब, जान लियो। अरे भगवान। तू हमरे बप्पा के जाओ बांधो ना, हमरे बप्पा के बहिन हो। सऊदी हीन, तब कौन मेर बांध दी? हम ना बनवाइबे, जो बांध दियो, तो हम कहते नानी महतारी यज्ञ न राखब। देखा, तू बांधो हो। तो पकड़ो तो। हे फूफा, तोरे बहिनी घोड़ा ले जाए। पकड़ो। गरियाइ लियो, कितना तू गरियाइबो? तुम पैसा वैसा दियब ना, हमरे लगे एको रुपया ना आए है। बांध दे तोरे। हमरे लगे 1 रुपया ना है, तू बांधो। अरे तू परेशान काहे के, रुपयो नहीं करी। खवाओ मिठाई, खवाओ, खवाओ मिठाई, नहीं पे खाई ना, पकड़े हम। वाह लियो, यहाँ मिठाइया ना देखे दे रही। भैया दियल क्रीम वाला लइका है। अरे। हुरो, हुरो। खा, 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 ओका खा जल्दी से। अब लाओ पैसा। हमरे पैसा ना आए है। ला पैसा कही था। कै बिस्कुट खवायो? एक ठो खवाएन है। तो दुइ ठो खवाओ, 1000 पूर हुए। दे। हे बुआ, हम खाब ना। अरे हेलो, ले, ले, ले। लाओ जल्दी। जल्दी लाओ। अब खाई लिहो, अब पैसा तुमका दिए के परी। इधर बैठो। पैसा हमरे बप्पा सऊदी से लिहो, हमरे लगे ना आए है। अब सऊदी जाबो रुपया लिए? ला पैसा ला। हम ना देब बुआ, बप्पा हमरे सऊदी हो नहीं जाओ। नहीं तो झपड़ियाई दिया। अरे ऐसी ना मानी। ला पैसा ला। पीछे रखा थे ज्यादा, कुल नहीं देख ले, कुल इनके कहाँ रखे हैं? यहूँ नहीं है, ये ना पीछे में। देख। यही है, यही है, यही। निकाल, कितना है? कितना है रे? ज्यादा है लागत है। नहीं तो 1000 है, ले, ईमानदारी करो भाई। ए फूफा है, हम बताई, बप्पा हमरे दीना ही फीस ही कत्ती, फीस जमा करे के, समझो। अरे तब लियो, 2000 ले ली है। 2000 लियो है? ए बुआ, ए 500 ले लो, बाकी 3000 दे दो। अब इन्हें छोड़ो, चलो दूसरे घरे। अरे यार, लेकिन बिस्कुटवा दुइये खवाए तो 1000 ही लियो ना, 2000 का करे लियो तू? अरे रहाई दो, तू का कोनो दिक्कत है? चलो ठीक है, ठीक है, फीस ही बताए दियो भैया, बाद में दे दे हैं। अरे फोन कह दिया बप्पा कंजूस बुआ ना, पूरा पैसा हमार लिहा गई। ये रखिया छोड़ दियो, आते वो उठाई लियो। भाई अलग काम दी भाई। मारी न मार नुकसान लगाई दी। देखो हो कितना भवा। देखित है, थैले में थैले जा रहे तो कुल छोड़े लागत हिन। बड़ी मेहनत करे के पड़ा यार। तब? कंजूस ज्यादा है सारे, इतना मेहनत करो, मर मिठाई लाओ और पैसा दिए होते तो नानी महतारी मर जाती। 10 से तो कम ना होई। You know? कितना? 10,000 है। वाह लियो, 1000 कम होइ गए, 11 होइ जात तो वॉशिंग मशीन लाई दे तुमका। 1000 कम है? तब का? तो वो पूरा हो जाए। कौन मेर पूरा हो जाए, जब गाँव में यहाँ कौनो लड़के बचबे ना कि सबके बांध दियो। तू नहीं बचा है, लो तोहरे बांध दी, तू दे दियो 1000 ना। अरे भागो दादा, हम तोहार आदमी हो, तुम्हरे राखी बांध अरे दियो। लाओ बांध दी। अरे छोड़ो, हम तुका लाइन ना चाहबे यार, बट।